झोला सिंह। हाँ सरदार। ये रोडवा पे केहू देखात उखात तो नहीं है यार? मन मनई दिखाई है तोका? तो कहाँ देखाई है यार? मार्केट वार्केट में चला, मन मनई दिखाई है। अरे यार, मार्केट में जाबे त पब्लिक मरबो करे बहुत। के ही अपना सब? अपना सबे चोर ही। अरे यार, इहो भुलाई जात है। हाँ यार, हम भुलाई गए रहे यार सरदार, का बताई अब। अच्छा। तो कहाँ चली जाए लूटे? चला देखा कतहूँ लूटा जाए। नहीं यार, वहाँ देखा एक मिला हुआ था। जाना? हाँ। ऐसा करा तू। हाँ सरदार। जा कोई में छुप जा। ओकरे बाद हम यहाँ आ जात, हम ओका बोलाउब तोका फिर आए। ठीक है सरदार, जात ही। जा तू, हम देख। ए, रुक। के हो? जितना सामान लेहो निकाल जल्दी से। कैसे निकाली, काहे निकाली हो? के है तू? हाथ ऊपर कर। झोला सिंह। हेलो जानू। हाँ, हम जानते ही तहार कल बर्थडे है। पैसा जुगाड़ सरदार करता है। अबे झोला सिंह। हाँ, तोरे खातिर हम गिफ्ट लेके अइबे कल। का का दी, चॉकलेट, नमकीन, समोसा, गिफ्ट उफ्ट सब पैक करा के अइबे। अबे झोला सिंह। सरदार बुलावत है, रुका, आवत, रखत ही भाई, बाद में बात करबे तो। जाते ही सरदार लूटत है कहूँ। झोला सिंह। आइए सरदार। फटाफट तलाशी लो। तलाशी? अरे हमार नहीं लेके आए, क्या ले तलाशी? है क्या लेके आए? हाँ, जल्दी ले, नहीं अरे भाग। यार भाई, जा देते हैं। अरे सरदार। जल्दी जल्दी निकाल। अरे यार, मोबाइल ये रहा है भाई। ई मोबाइल या। और निकाल, अरे पैसो हुआ है, जल्दी जल्दी निकाल। अरे भाई, रहा दे। यार, एक मोबाइल और मिल गया सरदार। पकड़, एका पकड़। दूसरी मोबाइल मिलत गया है। चल, इधर भाग। No, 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 no. सरदार, दुई मोबाइल मिल गया, मिल चुका है। हाँ, कहा तो सही है, चला और कतहूँ डाका डाली जाए। चला, ठीक है। जानते हो किसका घर है? नहीं, मुझे ये सब नहीं लेना देना, मुझे चोरी से मतलब है। मुझे अमीर आदमी बनना है ना, तभी तो हम दोनों अमीर बनेंगे। वो गंगा सेठ का घर चापे का बहुत, जाओ चोरी करके आओ। तुम यहीं पे देखना, कोई आएगा तो फोन करना मेरे पास, आए? ठीक है। वहाँ जाता है गंगाराम सेठवा, अब लागत है सरदार के लिए फोन लगावे के होए। कॉल करने के लिए आपका उपलब्ध साला रिचार्ज ही खत्म हो गया, लगता है अब सरदार गया। साला अब क्या करें, अब बचने की उम्मीद नहीं है, लगता है सरदार बहुत पेलता है वो। चलो ठीक है, मैं तो निकलता हूँ यहाँ से, नहीं मैं भी पेला जाऊंगा। मेरे सपनों की के है हो तू? अरे भैया, तोरे घरे पार एक धोबी है ना, कपड़ा उपड़ा धोए खातिर लई जाए खातिर आ रहे हैं। अच्छा, के कहे रहन है? तोरे बाबू कहे रहन है। कब कहे रहन है? अरे अबे, कलिए कहे रहन है। लेकिन वो तो परसों में बेल्हा चला गए नहीं। तो हाँ बेटा, उन्हें कहे रहन यार। साला का चूतिया बनाता है का? रुका, रुका, हमार सदिये नहीं भई, बेटवा कहाँ से आई है? No, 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 no. सरदार गाँव लूटे लागत, बच पावे कि ना आज, उनके बचे के हालत में ना आए। अरे यार भाई। सरदार, तू कैसे बच गया यार? अरे यार, तू यार पहले ही बताओ, काहे फोनवा नहीं लगाया? का बताई सरदार, रिचार्ज खत्म हो गया हमार, माला रिचार्ज कराए, तू 6 महीने पैसे ना देते यार। यार, बात तो सही कहा था, चला अभी हमसे चोरी वोरी ना हो, आओ चली घर। काहे सरदार ना होए? अरे यार, बहुत पेले ने यार, हमारा पिछवाड़ा फूल गया यार। चला फिर चला जाए घर, नहीं हम क्या पर जात तोरे चलते। हाँ, चलाओ चली घरे।